90 रुपया। ठीक है, चलते हैं, फिर मिलेंगे, हाँ? भैया, रुको, रुको, पहले हियाँ आवा भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। पकड़, पकड़, जल्दी पकड़, पकड़। का भैया? अरे, पैसवा देबे यार। अरे, तो आ रहे ना, दे देंगे यार। अरे यार, आराम से यार, पब्लिक बम्बई से। अरे, हम धीरे धीरे यार। पकड़ेंगे, पकड़, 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 पकड़। बिना पैसे ले जा जिन दे, पकड़। अरे भैया, दे देंगे यार। ई जिन बोला, 100 रुपये दे दे रहा जब आ रहा, हमरे याद बस। ये का बताई, पढ़े होइत आज बम्बई मा बालू के रेत क काम न करे के पड़त। बाबू कहत रहन, "पढ़ ले बेटवा, बेटवा के चली रही दबंगई।" आज बम्बई मा किसी फैशनेबल मेहरारू पाए हैं, रेता गिट्टी करे के पड़त है। अब आई है, कहिए का करत है, पैसा भेज दे। अब सबको बाहर दाम बताए, एक भैया फाइव स्टार होटल में रही थे। बड़ी गर्मी बा भाई, मेहररुआ फोन नाय करत बा आजकल यार। सैया गइला हरियाणा, घोटले घोटात नइखे हमरा। ठेकेदार ना ने कुछ देरी बैठ के सोचाइन ले। काहे छोड़ गइला बहरवा बलम जी। गाँव वाले चूतिए बनाई, बम्बई में फाइव स्टार होटल में रही थे, आ हियाँ आके रेता गिट्टी करत है। क्या जिंदगी हो गई। आज एको बार फोन ना करे, लगाए फोन, देखी का करता है। होता नहीं सब। हेलो। हाँ जानू, क्या हाल है? बस बस, एकदम बढ़िया बढ़िया है। क्या कर रहे हो? मैं क्या कर रहा हूँ? कुछ नहीं, बस आराम से ऐसे बैठा हूँ। फाइव स्टार होटल में सब वर्कर काम कर रहे हैं। जस्ट बेबी अभी खाना खा के लेटा हूँ। क्या बात करती हो, पैसा नहीं है? ठीक है जानू, अभी बहुत बिजी है, बाद में कॉल करते हैं। ठीक है, ठीक। हमका हियाँ बैठा है, अपनो फाइव स्टार होटल में बैठा है। बतावा, ना खाए का, ना पिए का, हम का करी? उधार जब देखा तब कामे करत रही हैं। अब इनके पास टाइम ना है ना। काट देता है फोन, फिर फोन लगावते हैं। ये है यार, एक इतना घाम में परेशान, हम फिर फोन करे यहाँ। हेलो, हाँ बेबी, अभी हम मीटिंग में जा रहे हैं बैठने, साहब लोग आ गए हैं, फाइव स्टार होटल मीटिंग है, बहुत दिक्कत होती है, बार बार फोन मत कर। पैसा? पैसा क्या करोगे जानू तुम? हम तुमको चुम्मा भेज रहे हैं ना, मुआ। बस, ठीक है। कहाँ चुम्मा से हमार पेट भरे? चुम्मा का हुई? चुम्मा से हमार पेट भर जाए? चलते ही किराना वाले 10 चुम्मा देबे जौन भेजे है, और दूध वाले 10 चुम्मा देबे। तब देखी थी चुम्मा दे, हमार घर परिवार चुम्मा से चले, कैसे चले बतावा? चुम्मा भेजता है। चलते हम किराना वाले चुम्मा देबे, तब उही सामान ले रखा। अरे यार, ई बकलोल मेहरारू को समझे ना आवत है, का बताई अब हम? तुमके घरे जाए के पड़े ना, चुम्मा सुम्मा दे, सबके गड़बड़ा गए। ए ठेकेदार, काम पकड़ा पड़ा हो, भागी। चलिए, अब राशन पानी लेके आए, सामान वामान खावे के लग जाबे, चुम्मा दे दे सब सामान। सब कहेला कि चलो बा, ये सामान सब लाइन पे करा दे। देख, सब सामान गिरवा रहे, लाइन पे करा दे। लागे न काची। आज बाहर छुट्टी बाटे ना, बहन के आज ग्राहक जाने परेशान हो गए। भौजी यार, उधार के गई यहाँ, दिए ना, यहाँ कुछ उधार, उधार। अरे वो भौजी? हाँ यार। अरे, उनका बात ही अलग है। आजकल दिखातो खात नहीं है। अरे, देखा, पहुंची रही है उधार में। आवे तो एक बार हिसाब करवाओ। हिसाब करवा ले प्याज का। अरे यार, पूरा 2400 रुपये उधार करे हैं, बतावा। तो 8 रुपये जिन छोड़ा तू। अरे यार, कौन छोड़ा, तू है पागल। कम थोड़ा। आवाज आपकी कार बनाई बढ़िया से। देख, तेलवा बाहर था यार, ड्रम में लगे थे। ये था, बदबीन गिरवा ले। कौनो दिक्कत नहीं। और भौजी? ठीक है हो। अबे तोहरे नाम लेत रहे हम। सही में? और का? नाम लेते शैतान हाजिर हो गए। अरे ला, उसे काम ही करे है याद करे वाला, याद करबे करब। याद करत है ना? अरे ले। तो सामान वामान मिले? अरे पिछला कुछ पैसवा दे दिया। अरे पिछला जौन लइ गई है। अरे कहाँ तू चिंता करता है? जानता है तेरे भैया कमाए। 2460 बा। समझ गया? हाँ भैया, इतने का। 2460। अच्छा। जानता तेरे भैया कमाए गा है ना? यही 2460 ना, वो पूरा दे दे पैसा। ये के समय तू लइ जाती है धीरे धीरे। अरे जा, दे जा। एक बात तो है। हाँ। आवा से पहले मैं दुकान भेजू, पहले हिसाब कर लें पूरा। हाँ, तो हम दुकान पहुँच दे, भेज दे दे। दे चलवा, जौन ले देंगे। बड़ा वाला फेयर लवली दे दे। बड़ा वाला? बड़कवा दे, हाँ। काहे गोराव रख बना है का? अरे ना, आवत है भैया गोराव ना। झोला तो लइ आया हूँ। अपने लगे लगावत है। 100 रुपये झोला है, वाटर प्रूफ। चाहे 100 रुपये को, चाहे 200 रुपये को। हाँ, दादा। लवली दे। और का? हाँ। दे, हाँ। हाँ, ये लवली में जाओ। और एक जैस्मिन तेल दे दा। तेल? बारवा में लगा के, बारवा छोट छोट झरत है। ताकि महकत भाई ने। महकत है, झरत है। और ये? हाँ। जैस्मिन ना, आंवला वाला है, दीदी, ऑफर है एकरे साथे। दे दा, मम्मा ठोक दे। अरे, का तुम लगबू का? ना, मोका ना लगाए। तो और बिस्कुट दे दा। कौन वाला दी? क्रीम दी कि का दी? क्रीम दे दे, बढ़िया वाला दे, हाँ। हाँ। दा भैया बहन वाला, हाँ। तू कहा था जैस्मिन तेल है कि ना हो, वह बड़ा बड़ा डिब्बा दिखाता है। कहाँ एक ही चले गए का हो? कभी चल बा, झूठ बोलते हैं। हम ये देख लेते ही। अरे भैया, वो पहुँच ना पाए। अरे यार, बता। नाटक खाता मनई रखे है दुकान का पहुँची नहीं। सीढ़ी लगा के निकाला। नाटक पढ़े लिखे बहुत आए। जानते ना? दिखात ना, ना तेल रखे ऐसे कस्टमर के उ करबा। बहुत ईमानदार आदमी है, समझो। और का चाहिए भाभी? हिसाब करे जाता, जोड़े जाता। बहुत गर्मा था, एसी उसी ना लगवाया है का? ऐसे भी आने लागे। उधरवा देबो तो लगवाओ एसी। तो हमने उधार पूरा तो है एसी लग गया। ऐसे 10 जने कह चुका हाँ, तू बताओ चलिए यहाँ। और दे दा, गरम गरम से सामान दे दे, नमकीन नमकीन और दे दे। लड़कन खातिर कुछ दे दे? हाँ, नमकीन नमकीन दे, लड़कन खातिर दे दे। कब आवे, कहा था आवे, कहा था नहीं आए, बस उनकी क्या? अरे आवत है। हाँ, थोड़ा जल्दी बुलावा, मतलब थोड़ा जेब वो गरमा है कि। और हाँ, दे दे। 2 महीना चले। दे दे, चाहे वारंटी लेते हैं। हमारे लड़के एको महीना ना चलाएंगे। दे दो, दे दे। लड़की वहाँ तो रे। अरे जो ना, हाँ, पारिवार। अच्छा, गए और इतना जवान कैसे दिखा दिया? तेल दे दे। 1 लीटर? बस हो जी, और? बस। बस। हिसाब कोई तोहार? करा। ले बच्ची। 789 रुपये फिर तोहार जुड़त है। जोड़ दे, तेरे भैया आवत हैं, दिवा दे। ठीक है। सब काटा। थोड़ा 2460 निकला रहा, वहीं जो भाव होगा। ई बहुत नटुल्लवा तेज है, जान ला। तेज जिन कहा। भाई, हम बोल खराब लग गया। बिल्कुल। तुसे का जोड़ा पढ़े ना यहाँ, अरे यार, बिन पढ़े तुम्हारी दुकान खैले हम, पागल आ का? पता है, इतना बड़ा देखा था, इनके बड़ा देखा, लेकिन तू इधर दूसरा कुछ। अब भाई, कितना भरा है? हाँ यार, देखिए भाई, इनका भरा हम 789। हाँ, 789 लिखा। बराबर करा। 3249 रुपये हो गया। रुपये बाहर लावा था। का के बता दे, का देई? दे, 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 यही यार। आवत हाँ, देई पैसा। हाँ, याद करे रहो। हाँ, याद करे, भेज दे। ना तो हम घरे तक आवे पड़े याद करी तो। का घरे रहुआ? चला, एक दुकान से चलते ही ना भाई। ठीक है। चला, ठीक है, दे दे। भौजी, अपन नंबर दे दे दाई, फोनवा कैली मान ला बाई चांस। अरे, भौजी, मेरा नंबर दे दो। अरे, फोन करी भैया, बताए दो हमका। हाँ। हाँ, लिख चलो, लिख। नौन बड़ी चार्ज लगाए ना। 8577 075। अरे, चुप रहा भौजी। ठीक बोला। अरे, बहुत देर होता है, सुना ना का, बहुत पढ़े यार। अबे तो ना बेर होता है, बेर वाले आराम से बोला। दिखाओ। 8577 075 86। 85। लिख ले भैया। 825 कहीं ना। हाँ। 75 075 86। फोन करब, उठाए लो, हाँ। जा फोन करे भौजी। ठीक है, जा। का चलो, ऐसे चार ग्राहक आ, इनका मतलब दुकान घाटा में चले। कहो भैया। हाँ भैया, बोल। अबले तो कहा ओका हम कुछ देबा नहीं करब, देखता ही मान तो बौरा जात है। यार, ओकर देख रहा हूँ, इतना अच्छी है ना, देखते मन चले तो माँ जिया एकदम ठंडा हो जाता साला, कुछ करे के मने नहीं करे। का करी, तोहरे साथ तो हमारा हो जाता है। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ना, पैसा मत घर देखे, चले, चले घर। अब इस दिन का। नंबर भी है ना, फोन करे जाए, पता लगाए पैसा, ठीक है? चला ठीक है, चला काम करा, जा गोदाम में भागा, जा काम करा, जाके वो बुलाओ, जा, चलिए मैं वो अंदर। बस रोको, रोको, या बम्बई से आसलपुर चौराहा पे अपने आ गए। कितना हुआ आपका? ए, 10 रुपए महंगाई कब से बढ़ी यार? 5 रुपए लो। 5 रुपया है। प्रतापगढ़ से आसलपुर बाजार तक 5 रुपया है। बम्बई से आए हैं, एकदम भौकाल बनाना है गांव में चल के। ईटा गारा वहाँ करते थे, लेकिन सबको बताएंगे फाइव स्टार होटल में रहते थे। चौराहे से आ गए हैं, गांव वाला कोई दिख नहीं रहा है। पान वाली गुमटे पे चलते हैं। का हो कल्लू भैया, का हाल बा? अरे भैया, भैया। क्या हाल है? ठीक भैया, ठीक। बढ़िया हो? एकदम, एकदम। अभी बम्बई से आ रहे हैं फ्लाइट से एकदम, वो बड़ी वाली जो जहाज आती है। हाँ, उससे आ रहे हैं। गाँव में यार बहुत गर्मी है, चार पांच एसी लगवा लो हमारे यहाँ से मंगवा के, पैसा ले लो हमसे, बहुत ज्यादा दिक्कत है यहाँ। का करबे भैया? ये चश्मा मालूम है? शाहरुख खान जो दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, दोस्त है शाहरुख खान हमारे यार, बम्बई में बगल फ्लैट में रहते थे दोनों, वही दिए हैं। 56,000 का है। बहुत अच्छा लागत है। निकला, अच्छा लग रहा है ना? हाँ, तुम गांव वाले हो, क्या जानो। और बताओ। हमसे एक दूरबीन समझत रहे। दूरबीन नहीं, और मुकेश अंबानी नाम सुने हो ना? मुकेश अंबानी? हाँ, रिलायंस वाले, जियो वाले। हाँ, हाँ, सुने। बस दोनों पार्टनर हैं, उनके फ्लैट के बगल अपना फ्लैट है। शाहरुख खान से डेली मिलना जुलना अपना है। गोल्ड फ्लैट है, ब्लैक वाटर। क्या यार, आसलपुर चौराहे कुछ मिलता नहीं। लो यार। चलो भैया, हाँ वाला ही है। लो सब रखो इसको, सब खाओ पियो मौज करो। कोई दिक्कत हो तो बताना। कौनो दिक्कत नहीं। हाँ, चल रहे हैं, घर से आते हैं तब फिर मिलते हैं तुमका। हाँ, चौराहे पे आएंगे फिर। ठीक है। साफ कर, सही साफ कर, तू साफ कर, साफ कर। आजकल साथ भारी कस्टमर में आता है तो। ये भौजी उधार पे गए, उनका मन तो पता ना आए, ना आए, आज तक पैसे मिलते ना, हिसाब किताब। आ गया। आ गए? आ गया। कब आए? एक दिन हमका 100 रुपये दे रहा, गए तुरंत देसी दारू में एक बंटी बगली। क्या खेला है यार, बताओ क्या है? फोन लगा भौजी ले। अरे तोका बताई, भौजी लगे लगाई। रहा दे, आए, बहुत सारा बाहर आए। क्या परेशान हो यार? आज कल ऊपर करे, मुझे फंसते करे। क्या परेशान? अरे भैया, राम राम। क्या हाल है? अरे, बहुत बढ़िया है, बस तोहरे हो जाला। अरे, पूछो मत यार, जब से बम्बई से आए हैं, एकदम बहुत परेशान थे। अरे, का भी नहीं? अरे, पूछो मत यार, दीदी की तबीयत खराब हो गई थी, उसी में दवाई में लग गए। अरे, और चला। अरे भैया, भैया। भैया। क्या है? अरे यार, जौन भौजी आदमी कमाओ जैसे उधार। अरे पहचान नहीं रहे। अरे हमें यार पहचान नहीं रहे हो। नहीं, मेहरारू बहिन, ये भले छोड़ के यहाँ, लेकिन ये मेहरारू लंबी ले जाएंगे। बात तो है ना, उनकर पार्टनर है। अरे पार्टनर ना। भैया, एक ही काम रहा ना। बताओ भाई। अरे सामान निकाल देते हैं। का कुछ है बताओ। दे दे भैया, ये भैया, एक दर्जन लक्स दे दो। लाओ, जो लाओ, पैक करो। हाँ, ये सब भर दे यार। लाओ, पैक करेंगे। 1 किलो हल्दी दे दे। करेंगे। और सब? बढ़िया है, तो बढ़िया है। बम्बई में क्या है, इतना पैसा, पैसा एकदम उड़ता रहता है वहाँ बम्बई में। अरे, इतना बस नाय लगता है भाई यार। अरे, अभी हम एक महीना हमको आए हुआ ना। हाँ। भैया, एक दर्जन लक्स दे दे। वहाँ पैसे की कमी नहीं, 10, 20, 50 हजार एनी टाइम, जब मांगो तब तुमको हम भेज दें। हाँ। हाँ, यही सब कंडीशन है। तो अब क्या है, बताओ, समझ लो, कर देते हैं। मुकेश अंबानी जानते हो ना? बस उनके बगल अपना फ्लैट है। जी। अपना 30 मंजिला बड़ा है, उनका 32 मंजिला है। हाँ। खुलवा दी बम्बई में, मौज करी। बस खाली आओ बस तुम, यहाँ बहुत गर्मी रहती है यार। देखी पंखा बा, बहुत सारा हवा ना रही, ना हाँ, एसी ओसी लगवा लो यार कभी। भार बहुत है यार, का करबे, जान तो इतना फायदा जान लो, बम्बई में एकदम पैसे कमी नहीं है। हल्दी ना? हाँ भैया, 1 किलो हल्दी डाल दे। चलवा यार, बहुत एकदम टाइट है। एकदम। 12-13 कुरकुरे दे देते हैं भैया। ले, ले, ले। ये डाल दे। डाल दो। ये दे दे भैया। और बताओ फिर, सब बढ़िया है? सब बढ़िया है भाई, कोनो तकलीफ ना दे, लेकिन बस उधारी ज्यादा हो जाती है गाँव में। ये यहाँ गाँव वाले क्या खाना नहीं जानते यार, सब एकदम 5-5 रुपए, 10-10 रुपए के लिए उधारी मांगते रहते हैं, 5 रुपए, 10 रुपए। का कहबे भाई, समझ लो। तोका बुरा लग जाए। तो हम लोग खुदे पे कोई उधार नहीं बाटे कुछ। अरे दे देंगे ना यार, हम बम्बई वाले हैं, जब कहो तब पैसे तुमको भेज दें, 10, 20, 50 हजार। अक्षय कुमार जानते हो? हाँ, हाँ। अरे जो पिक्चर बनाते हैं। हाँ, हाँ, बॉलीवुड वाले। बस, सही पकड़े यार। उनसे समझ लो दिन भर में 72 बार मिलना जुलना होता रहता है। इतना हाँ, हाँ, जब आते हैं, "का हो फलानी, का हो?" एकदम परेशान हो जाते हैं यार हम उनसे। अमिताभ बच्चन सुबह सुबह मेरे साथ दौड़ने जाते हैं। अरे, हाँ। बहुत आगे यहाँ। का हुआ भैया? बात करते, पैसो भेजा। अरे तभी सामान निकाल दो ना यार। बिना देहे। सामान, तेल दे दो 2 लीटर। दे दे, तेल दे, तेल दे, तेल दे। और सब बढ़िया है ना? बहुत यहाँ गर्मी लग रही है, जल्दी जल्दी सामान दे आओ। घर में एसी चल रहा है, वहाँ जाएंगे भाई। चलो भौजी दिखा दे, हाँ। गर्मी में। ओ चटाई, ओ चटाई, सॉरी, ओ कोल्हू दे दो, कोल्हू, कोल्हू। दे दो, कोल्हू दे दे। यहाँ सब बहुत ज्यादा गर्मी हो रही है यहाँ, देखो एकदम पसीना पसीना हो गए हैं। अब घर पे एसी चल रही है, आराम से चलेंगे मस्त। समझ लो एक महीने से बहुत परेशान थे। हाँ, परेशान। भाई वो झोलवा में डाल दो। ठीक है, सब जोड़ दो, कितना हुआ दे दो, झोलवा दे दो, पर्चा बना के जोड़ दो सब एकदम। भैया, तोहार होगी 390 रुपये। ठीक है, चलते हैं, फिर मिलेंगे, हाँ? भैया, रुको, रुको, पहले हियाँ आवा, भैया, हियाँ आवा, हियाँ आवा। रुको। पकड़, जल्दी पकड़, पकड़। का भैया? अरे, पैसवा देबे यार। अरे, तो आ रहे हैं ना, दे देंगे यार। अरे यार, आराम से यार, पब्लिक बम्बई से। अरे, हम धीरे धीरे यार। पकड़ेंगे, पकड़, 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 पकड़। हाँ, भाग्या। बिना पैसे ले जा जिन दे, पकड़, हाँ, पकड़। भाग्या। अरे भैया, दे देंगे यार। ई जिन बोला 100 रुपये दे दे रहा जब आ रहा, हमरे याद बस। देखो, उस दिन आया था तुमको चौराहे 100 रुपये दे खरीदना दे देंगे यार, आज नहीं कल दे देंगे। अभी गर्मी बहुत ज्यादा, इसके लिए। बिना पैसे के ना जाए दे भैया। दे देंगे यार। अरे यार, ऐसे आराम से यार, चौराहे पे इज्जत है अपनी यार। या तो इज्जत इज्जत नहीं, कुछ नहीं। हाँ यार, देखा था, आन किस तरह भाई, कैसे हो गया? पैसे निकाला पहले। रुक जाओ यार, पैसे निकाला। दे रहे हैं भाई। देख, मत पहले दे, दे, पैसे निकाल। पैसे निकाल, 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 निकाल पैसे। दे, रुक जाओ यार। निकाल, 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 पैसे निकाल। इनकर दोनों प्राणी की नाटक होई है, उधार ले भागत। बस, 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 जा, जा, भागा, जा, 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 अब जा। मेरा को बड़ी सब करा। अरे, हो जाए, हो जाए, फाइनल जा। अरे, गिन ला। अरे, जा, हो जाए, जा, जा, तो हो जाए, जा। हो गई सब, जा। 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 आज पैसे लेके आया। सामान दे, दे। ला, जा, जा।